यार गोलू भाई, तुम मुँह लटकाए काहे बैठे? अरे गिलौला गिरे भैया, मोबाइल गिर गए, का करी? मोबाइल गिर गया? हाँ। तो मोबाइल अगर खेत वेत बेच के मोबाइल लिहो तो हमारा चैनल सब्सक्राइब कर दिहो। खेत बेच के हम मोबाइल ली जाई? अरे कब्बो तो लिहो, तो जब लिहो तब कह दिहो, और का। का हो सोनू भाई, अभी अभी वीडियो वीडियो नाहीं बनावत हो? वीडियो का करी यार, कैमरामैन ही कौनो नाहीं मिलत है। तो हमरे पास एक ठो कैमरामैन है, कहो तो फोन लगाई। लगाओ, कहाँ के होए? गिलौला के होए। है वीडियो वीडियो शूट कैली? अरे एक नंबर वीडियो शूट करी, वहका अभी देखे नाहीं हो तू। ठीक है, लाओ देखी, लगाओ फोन देखी। ये बात करो। हेलो, हाँ कैमरामैन। हाँ। शूट करे के रहा। जान से मारे के रहा कि वैसे ही छोड़ दे के रहा? अरे जान से नाहीं मारे के यार, वीडियो शूट करावे के। अच्छा अच्छा, तो भैया 2000 रुपया लागी। 2000? हाँ। कुछ व्यवहारी में ना हो पाई? अरे हमार घर कुरिया लिखाए लो सब, और का बताई? अरे घर कुरिया यार, घर कुरिया के बात नाहीं है यार, कहते हैं कुछ हो पावत तो बताई तू, कुछ कम हो जात तो। ना, 2000 रुपया लागी। चलो ठीक है, और का, 2000 लागी, आओ। जानत हो कहाँ आवे के? कहाँ आवे के बताइयो, तबे तो जान पइबे। खड़ैला चौराहा जानत हो, खड़ैला? हाँ हाँ, जानी थे खड़ैला चौराहा। हाँ, जहाँ टेम्पो हुआँ नाहीं जाए के। हाँ। लखैया जानत हो? हाँ, लखैया जानी थे। हुआँ नाहीं जाए के यार। हाँ। प्यारेपुर जानत हो, प्यारेपुर? प्यारेपुर जानी थे। हुआँ नाहीं जाए के। अरे तब कहाँ जाए के यार? अरे लोहारी जानत हो, लोहारी पुरवा? हाँ, जानी थे। हाँ, तो हुआँ नाहीं जाए के। अरे यार, कहाँ से फोन आएगा, केके नंबर के दे दिन हमारे? लोहारी पुरवा के बिचवे में आवे के यार, बिचवे में चले आए हुए। लोहारी पुरवा के बिचवे में? हाँ, बसभरिया यार, बसभरिया सुने हो? ना सुने हम। ना सुने हो? हाँ, लोहारी सुने हन, मुतहा सुने हन, प्यारे पुरवा, खड़ैला, ये सब सुने हन। ठीक है, तब लोहारी ठीक पहुँचो तो फोन लगाए के आ जाओ, हुआँ चौराहा मिलो, लोहारी चौराहा। ठीक है, ठीक है, भेज दिहो कोई के, हम तक यहाँ हम खड़े रही, हमें दुई जगह और जाए के शूट करे। ठीक है, और का, आओ, जल्दी आओ। ठीक है, हम आए थे। ठीक। गोलू, हाँ? वह देखो खेल दिखावे वाला हो यार। चलो देखी, चलो। चलो आओ देखी, चलो। चलो। मदारी में। चलो, चलो, हमरे हमरे लगाओ, चलो, नहीं, हमरे नहीं, हमरे नहीं, हमरे उठे लगाओ। हमरे लगाओ, चलो, अरे, हमरे उठे लगाओ। खेल दिखावा आए हो? तो खेल नजर आई थे? अरे, तो हमरे उठे चलो लगाओ। तो खेल दिखावे आई थे? ये मने खेल नजर आवे थे? कैमरामैन जयराम। जय राम, जय राम। कहाँ रहे हो यार? अरे, तू उतना देर काहे लगा दी हो? अरे, रास्ते में भुलाए गए रहे यार। ये कैमरामैन होए। तब तो का उनके खेल मदारी वाला अरे, सब तब ई सब का, हम जानी खेल मदारी ला आए हैं दिखावे यार, वही हम कहें। कहाँ कहाँ से चूतिए ना आ जाते हैं तोरे अरे, गाँव में। इन्हन का वीडियो हुआ शूट हम करे मने ना। अच्छा, हीरो तुम्हारे हैं। वीडियो शूट हाँ, ये हीरो हीरो हैं। हम्मिन वीडियो के बुलाए हैं। हीरो हो? काहे नहीं लागी थे? देखो। चलो आओ, शूट करवा, चलो आओ। चलो, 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 ठीक है, वहाँ चलो। शूट करवा दो। कैमरा वैमरा यही में है? हाँ, ठीक है, हाँ, आओ। ठीक है। No, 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 no. बस यही फिर को ये शूटिंग होई। कैमरामैन, कैमरामैन, ये शूटिंग हुई, अपन सामान सब निकालो। अच्छा, एटे शूटिंग हुई? हाँ, ये हुई, निकालो सब। लोकेशन यार सही है, ठीक। अरे देखो, फर्स्ट क्लास, एकदम नंबर एक। लाओ कैमरा वैमरा निकालो। हाँ, निकालो, जल्दी जल्दी निकालो। निकालो, सब ये हुई। घुस जाओ। अरे, ऐसे करो, ऐसे करो। अरे, तो हीरो है तो का बैगवा में घुस जइहैं? अब हमें सामान निकाले दो। अरे, बैगवा में सामान का देखो, तेरे देखेला कोई सामान है? चलो, ठीक है यार, ठीक है, निकालो। दूर खड़े हो, दूर। हाँ, दूर खड़े हो जा। पकड़ो का। वाह। का? पता नहीं। हमारा डायलॉग का है, डायरेक्टर? रात का अइबे, तू का लेके जीबे। रात का अइबे, तू का लेके। हाँ, रोल कैमरा इलेक्शन। कट, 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 कट। का बात? ये इलेक्शन काहे का था, एक्शन का है? अच्छा, इलेक्शन ना बोलो, एक्शन बोलो। अच्छा, चलो, फिर से बताओ। हाँ, चलो, फिर। रोल कैमरा एक्शन। रात का अइबे, लेकिन यार, रात का जब हुआँ कोई मारे वारे लागे अरे, तो? डायलॉग हो खाली। खाली डायलॉग है? हाँ। ठीक है। रात का अइबे, लेकिन यार, रात का हमारा अम्मा हमें कहूँ जाए ना देते हैं। अरे, आपका खाली डायलॉग हो। भाई, हम ना करबे। कैमरामैन इनका कह दो, दोसर बदले, हम ना कह दो। अरे, तुमका खाली बोले क है। नहीं, हम ना बोलबे यार, दोसर रखो, दोसर कौनो। कैसा कैसा हीरो है यार। दोसर चलो, रखो। लोकेशन चेंज करो यार। चलो, दूसरे यहाँ का लोकेशन पुरान होएगा। चलो, दूसरा डायलॉग तब तक ढूंढो। उठाओ। चलो, चलो। उठाओ, हाँ, चलो। चलो। तुहार सीन ई है कि जैसे हीरो ना गुस्सा से चलत हैं, ऐसे तू गुस्सा से खाली तुका जाए के इनके पीछे बा, ऐसे, ऐसे, ऐसे। जाए तो हम का मारे लगबे? अरे मारे के नाई है, तुहार ई सीन है, मतलब तुका ई सीन करे के ई वीडियो में है ना, तुका इतना सीन करे के गुस्सा से जाए के इनके पीछे। लेकिन यार हमरे तो गुस्सा ही नहीं लाग है, तब कौन में हम गुस्सा करें? अरे यार कौन में हीरो, तुका मतलब समझाइत है, जैसे तुका इतना सीन खाली वीडियो में लेके है बस। ठीक है। हाँ, गुस्सा से। Roll camera action. अरे यार, ये का होइगा? तोहन तो कहा खूब गुस्सा में आयो, तो हमरे बहुत गुस्सा लाग गा। अरे तुका मारे के थोड़ी रहा, गुस्सा में खाली सीन लेके रहा, ऐसे ऐसे चले के यार। अरे खाली सीन ले रहा है, हम जानी। अरे कैसा कैसा हीरो राखे हो भैया, पूरा दिहाड़ी हमार चले गया आज। अरे यार, तुका खाली एक्टिंग करे के रहा भैया, तुका हीरो जैसे नाय बनत है फिल्म में, तुका हीरो बने के है। तो मतलब हम कैमरामैन, हमें मारे के नाय, तू यार आए मरहिन लागे यार। हम जानी कि सही सही मारे के है, हम जानी नहीं पाए ना यार। जान ना पाए तो ठीक है, लेकिन मारे के नाय, तुका एक्शन करे खाली, ऐसे हीरो ना एक्शन करते हैं, ऐसे गुस्सा से आओ खाली। हाँ। बस मारे के ना, खाली अत्ता तोहार गुस्सा वाला सीन में, मतलब लेके बस। अरे हम ना जान पाए ना यार, चलो ठीक है, और का, ऐसे हाँ, तो ठीक है, मतलब थोड़ा दूर रह के हमसे, जैसे हमें कैमरा पकड़ के ना, थोड़ा दूर रह के आओ। एकदम सही तरह से गुस्सा खाली दिखाए बस। आँख वाँख तोहार बिल्कुल लाल हो। ठीक है। हाँ, एकदम गुस्सा से आओ। ठीक है, वहाँ से आओ। Roll camera action. Hello. हाँ, आइथे, आइथे भैया, अपनी फिल्म शूटिंग करी थे भैया। फिल्म शूटिंग करी थे भैया। ऐसे शूटिंग करावा जाते? अरे, हम तो भूलिन गए ना भैया। भूलिन गए तो फोन आवे तो हमें छोड़ी दियो कैमरा। अरे, तो हमें याद नहीं रह गया, फोन आए गया शूटिंग खातिर। का बात? अभी अट्ठी शूटिंग ना हुई, चलो दूसरे लोकेशन पर शूटिंग कीजिए, अभी अट्ठी ना हुई। चलो, और का, चलो, चलो। चलो, अभी अट्ठी ना शूटिंग हुई। हम बताए नहीं रहो, तोका ये मेरे साइकिल चलावे के ना, एकदम साइड करके चलावे, ठीक है? थोड़ा टेढ़ुआए के। अच्छा, ठीक है, ठीक है। हम बताए, टेढ़ुआ और साइकिल। हाँ, ऐसे? ये अतना ना और खड़ा। और? हाँ, ये मेरे चलावे के, ठीक है? ये स्टाइल से एकदम तारे तारे लेके जाके सीन आवे पीछे के। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पीछे के बैकग्राउंड आवे, ठीक है? हाँ, हाँ। आ रहा है ना? हाँ, हाँ। रेडी हो? रेडी है। तो बैठी? बैठो। रुक जाओ, कैमरा पहले सजावे दो। अरे रुक रे। हाँ, रुक, चलो, चलो, बैठो। डायरेक्टर, चलो शुरू करो, रेडी है। Roll camera action. अरे उठा कैमरामैन का यार। हाँ, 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 आए थे भैया, आए थे। अरे कैमरा उठाओ। हाँ, थोड़ा शूटिंग करी थे। हाँ, हाँ। हाँ, आए थे भैया, आए, थोड़ा फिल्म शूटिंग करी थे। हाँ, आए थे। तू हमार गोड़ा तुरवाए देबे हो। का होइगा हो? का होइगा? वह गोड़ा तुम्हार तुरवाए देबे हमने, तू का लायक हम पछताने आज। कई चक्कर पटके हो? कहाँ? कहाँ? अरे हम तो भूलिन गए ना। वो फोन अतरा तो बिजी हो जात कि क्या? अरे फोन, फिल्म शूटिंग करे के रहा। डायरेक्टर कहाँ गए? डायरेक्टर भैया यहाँ। अब भैया हम ना शूट वूट करबे, गोड़ा सब तूरा नहीं भैया, सब हियाँ चोट खान, हियाँ चोट खान, हम ना शूट कर पेबे हम। दूसरे दिन राखियो। भैया डायरेक्टर साहब, ला हिसाब करो हमार, चली तो गोड़ा सब टूट फूट आ रही सब, चली दवाई कराई दूँ। अब कार शूटिंग हुई, आज ना हो पाई भैया, हिसाब करो। हिसाब हम करबे, वही ना करी हैं। तो जौन लाओ शूट करे हो, लाओ वीडियो दियो और का, चलो अब काल शूट। कैमरा दियो। लाओ। रुक जाओ। उमन तो वीडियो वीडियो कुछ दिखाते नहीं है यार, एको ना। का? वीडियो वीडियो नहीं दिखात है? मन का बात? देखी, रुको। ये का यार, इमा तो वीडियो वही ना है, का तू करे हो? कौन में बनाए हो? अरे वीडियो बनत रहा यार। रुको देखी। अरे इमा तो मेमोरिया लगाई ना है यार, तू का करे हो? मेमोरिया? ए, एक मिनट, मेमोरी लेके आ, मेमोरी। अरे इनका ये दिमाग खराब है। तू दिमाग खराब कर दिया।